ए सुकुल जी, हे तेका सुनावी। हाँ पांड़े बाबू, बोलो। जब आज मशरूम का तरकारी तू बनवाए लेते हो थोड़े मसाला वाली, अरे तो आनंद आ जात, रामो राम, और का कह जाई तुमसे। हाँ, और सुकुलाइन से कह दियो रोटिया तेका पतील पतील बनइहैं। जब देसी घी लगाए के 12-15 रोटी खाए ले, अरे तो आहा, इतना बढ़िया नींद आवत कि का कह जाई तुमसे। अब पांड़े बाबू, मशरूम हम आज तक जीभी पे कबो धरिया नाई, हम जानित नाई कवन चीज होई, कहाँ मिली भला? जाओ सुकुल, गजबै बौरहा मनई हौ तू। एकदम गौरी गणिया से हवा में लागत है। वह भुईफोरवा हुआ, वही का अंग्रेजी मशरूम कहा जात है। जाओ, यही मस्किनवा मंडिया मिली, 25-30 रुपए का पैकेट मिली, दो पैकेट ले आओ। ठीक भाई पांड़े जी, अब आप कह दियो है तो कुछ न कुछ तो करहिन का परी। ठीक है, बचा अच्छा किलो गेहूं वहूं बेच के इंतजाम कर देते, परेशान ना हो। ना ना, विलम्ब ना करो सुकुल जी, थोड़ा जल्दिए राखो, भूखिया लागत बाय हमरे। बिना हवा थोड़े खनवा हमरे मन का रहा ना, यही ठीक से खाए ना पाए रहा। ना ना, विलम्ब काहे होई बाबू, भैंसियन का तेका हौदी लगाए देना है, गोड़िया डरी है खुटवा पर घूम घूम के, बस तुरंते हौदिया बांध के निकालता है हन। हाँ, वह कहा, तब जाओ भैंसियन का बांध के फटाफट फारिग हो लियो, ओकरे बाद निकलो, तब तक हम थोड़ा आराम कर ले। का हो सुकुल जी, बड़ा टेंशन में लागत है, कुछ मामला हो गया का? अरे कुछ पूछबे न करो चिरौंजी बाबू, पता नहीं कहाँ से आ रहा है कि फाटी पड़ा है, 10 रोज से टिका है, न हाले न डोले, परे परे खात है और सोवत है। रोज तरह तरह के फरमाइश सार कह रहा था, खलरा निकोले लियत बा हमार, का करी, कुछ समझ में नहीं आवत है। अरे तब न तू जानत बूझत तो होबे करबो, कहाँ से आए है, क्या हुआ कि जबरदस्ती है 10 रोज से इनके खैर खाही में लपटियान हो सुकुल। हाँ जानित ना है, हमरे मौसी के लड़का के सार हुए काका। अच्छा तो ठीक बा सुकुल, तू जहाँ जात हो तहाँ जाओ, अपन काम धंधा देखो, हम इनसे तेका बातचीत करी थे तब तक, हाँ? चिरौंजी काका कुछ कहो ना, रिश्तेदारी के मामला हुए, खाली पीली बदनामी हो जाए और कुछ नहीं। अरे नहीं सुकुल जी, कहाँ बात करता, तू जाओ अपन काम देखो, एकदम निश्चिंत रहो, का करे उन्हें हम कुछ कहा सुने जाए। अरे पांड़े जी, तेका सुनाओ हो, उठो दो बात हमहू से कह लियो, सोई गए लागत है। अरे पांड़े बाबू, उठो, तेका कुछ हाल चाल बतवावा जाए हो पांड़े। अरे नाही भाई, सोवा ना है, मैं अखिया लगते रही तैसे आप लोग पहुँच गए। बहुत नीक किया आई गए, सोए के मना नाही रहा हमार। आओ सुनाओ पांड़े जी, घर परिवार का का हाल खबर है? अब हम तो यही बाटेन बाबू आज 8-10 रोज से। अब हमें घर से निकले महीना न होई गए, वहीं घरा लौट के गयन नाही। वैसे फोन फान से समाचार मिला रहा, सब ठीक ठाक बा। घर से दनियाने महीना न होई गए, तो पांड़े हम तो तुहें हियाँ 10-5 रोज से देखी थे, बाकी कहाँ रहो भैया? काका, हम झूठ केहू से बोली नहीं पाई, तू पूछो है तो तोहू से झूठ नहीं बोलब। हमरे कई जने रिश्तेदार यह मेर के बाटे कि वह कब्बो फोन नहीं करते हमें लगे, लेकिन जब उनके लगे फोन मिलाओ तो यह कह चीज कही है, "अउतेउ नाई पांड़े, कबो दियख नाई परतेउ पांड़े, मिलतेउ भेंटातेउ नाई पांड़े।" तब जब यका कुल सुनत सुनत हम कचाई गयन, तब यक रोज फैसला किहन कि हम सबके घरे जाब, कम से कम एक दाईं तो जाबे करब। अब जब तक वह कचाए के हाथ जोड़ के नाई कह दे हैं कि पांड़े जी अब होई गए, अब तू जाओ यहाँ से, तब तक उनके मुहारे पर से हालब नाई। यही क्रम में सुकुल जी का 10वां नंबर हुए। 10 जने का बिताए के कुल मिला के 3 महीना होई गए है। कई जने तो यह मेर मिले जे तीनों रोज हमें नाई झेल पाइन, लेकिन कुछ जने यस रहे जे 10-10 दिन तक बर्दाश्त कर ले गए। अब इनका सुकुले जी का ले लियो, इनके सकलिया देखते हम जान जाए थे कि हमरे वजह से बहुत ज्यादा कष्ट में हैं, लेकिन जब जब इनके लगे फोन किहन हुई हम, तब तब यक्के चीज हमसे कहिन, हम गरीब हन, यही नाते हमरे मुहारे तू अउतेउ नाई, तब का करी? अब काका के जो रिश्तेदार फोने पे शिकवा शिकायत करे, तो ओकर शिकायत दूर करब दूसरे रिश्तेदार के फर्ज बनत है, तो वह आपन फर्ज समझ के हम शिकायत दूर करे आयन है। ये शिकायत दूर किया हो कि सबका कलहर डारे है पांड़े जी तू? अब मनई होई है तो उम्र में तोहरे लगे फोन नाई करी, हमें तो लागत नंबरवो ब्लॉक कर दिन में तोहार आधा दिन। बड़े निश्चिंत मनई हो पांड़े तू, सबका भुट्ट डारे एक्के टाइम को। तब का करी बाबू, जैसे अपने मन से तो कबो गलती से हमार नंबर ये सब मिलौते नाई। अब जब कहूँ हम कौनो काम खातिर फोन कर दियन, तब यक्के राग वह अलापत है, अउतेउ नाई, मिलतेउ नाई। तो हम कहन अब की बार सबका शिकायत इकट्ठे दूर कर दे, कम से कम जिंदगी में दोबारा कही है तो नाई।